ये है मेरा गाँव, welcome to my village। ओ। हाँ, ये जितना खेत देख रही हो, जी, जी। यहाँ से लेकर 30 किलोमीटर तक, ओहो। सब मेरा है। वाओ, पूरा खेत मेरा है। Very nice। कुछ गरीबों को दे दें, उन लोग को रहने के लिए दे दें। और बेटा, क्या हाल है? और बढ़िया? हाँ, घर पे सब लोग ठीक है? हाँ, चलो ठीक है। ये सब, हाँ, सब मेरा। अच्छा। पूरा खेत मेरा है। बहुत अच्छे लोग हैं। प्रधान का खेत है, तोहार ना हो। हट, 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 डिस्टर्ब कर रहा है वो। नहीं, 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 वो ध्यान न दो, वो छोटे बच्चे हैं, वो लोग नहीं जानते हैं ना कि किसका खेत है। ये सब मेरा खेत है। और सबसे लंबा चौड़ा घर मेरा ही है पूरे गांव में। आओ, दिखाते हैं तुमको। तब तो बहुत अच्छी जगह मैंने अपनी शादी कर ली। वाओ। अब दिखाता हूँ अपना घर। ये है मेरा बंगला। What? अच्छा नहीं बेटा, मेरा बंगला। मेरे पास बहुत बड़ा बंगला है, मेरे साथ मजाक करते हो? यहाँ से शुरू है मेरा घर और वहां तक है। देखो, इतना लंबा चौड़ा घर है मेरा। ये कोई घर है? घर अच्छा नहीं है? नो। अरे देखो, आओ। मैं यहाँ नहीं रह सकती हूँ। अरे कैसे नहीं रह सकती हो? आओ, आओ, बाबूजी से मिलाता हूँ, अपने बप्पा से मिलाता हूँ। What? Bappa. क्या है ये? आई गएन। आ गया? हाँ। खुश रहो, खुश रहो। और? ये कौन है? ये आपकी बहू है, शहर से आई है। हम फोन नाहीं कर पाए ना। ए बप्पा, ए बप्पा, ए बप्पा, ए बप्पा। अरे का होइगा बप्पा क हमरे? अरे बप्पा का होइगा? ए बप्पा, उठो। ए, अरे हमरे बप्पा, ए बप्पा, ए बप्पा, हमरे क्या रो रहे हो? मुसवा के झिनी झिनी दँतवा, उहु, उहु। हमरे मुसवा के झिनी झिनी दँतवा, धिन धा, धिन धा, हमरे मुसवा के झिनी झिनी दँतवा। ए पप्पा, जाग गए पप्पा? हाँ, ठीक है पप्पा। अरे, इस घर में तो नौटंकी होती है। टेंशन लेत रहे हम। टेंशन लेत रहे हो? अरे, इमे टेंशन लेत हो, टेंशन दियत रहे हो तू। हम टेंशन लेत रहे हैं। अरे हाँ, हमें टेंशन दे दिए रहे, हम तो जानी निपट गए। बाप रे बाप, अरे ई टेंशन। बहू है। हाँ, शहर से आई है, पूना से आई है। पूना? हाँ। का बापा? पवनवा? हाँ? कौन मेर लाइस मेहरारू? काहे? निक तो ही अंग्रेज घती है, देखो। अरे तो बराबर बैठी हो। बराबर नहीं बैठे चाहिए का? बराबर नहीं बैठना चाहिए, ये बड़े हैं। ये बहू क्या नौटंकी कर रहे हैं? चूतिया का गला है। काहे? गाँव कोई बैठा था? अरे तो हमें का पता बैठे थे, हमार पहली बाजी बियाह भा अभी, हमें का पता। अरे फिर अब हम केस कर देब तोरे ऊपर बहू। और यहीं रही, कहूँ जाई नहीं। हाँ, हमार मेहरारू कैसे जाए? हाँ, बैठो, कहूँ नहीं जाए खाए, यहीं रही है। काहे जाए? काहे जाए? काहे ना रह जाए? तू रहबो, इन्हू रही है। हाँ, चुपचाप रहो। अब सुनो, यक्को काम नहीं करी है। हम एक काम नहीं करेंगे। हाँ, यस, यस। नहीं करेंगे। यक्को काम नहीं करेंगे। बैठ जाओ, बैठ जाओ। क्या बात है? बैठ जाओ, हम बात करते हैं। ये गोबर क्या होता है? गोबर मतलब जो हग्गत है, वही कुल बछिए वे, वही गोबर कहते हैं। ये गोबर होता है, इसको गोबर कहते हैं? हाँ, यस, यस। गोबर पाथा एक बारी। अरे तू का करे? ये मैं नहीं, ये आप करिएगा। तो हम ही करबै नहीं। और का? प्रभु आप करिएगा। हाँ, हम बोल रहे हैं ना, हम बात हमरे घर से निकल जाओ, साफ कायदे। कहूँ ना जाबे, बहुत बड़ा तहार घर है, यहाँ से वहाँ तक। कहूँ ना जाई, कहूँ ना जाई, कहूँ ना जाई, सब काम करबो। जाओ तुम आराम करो, जाओ, जाओ आराम करो तुम। कहाँ जाए? जाओ। अरे घर में घुसिया तो टंगवा तूर देब तुरंत। अरे घर में एसी लाग है, घर में बैठे तो का दिक्कत है? घर में घुसिया तो गोड़वा तूर देब तुरंत। बप्पा बहुत गलत करत हो, बता रही थे, छठिया गया तू बहुत ही में यहाँ। अरे तूर देब गोड़वा तुरंत। अब हम गाँव रे बुलाए थे, ए बोले चाचा, यहाँ आओ, यहाँ तो दिमाग खराब हो गया का है? हैं? बताओ का समझाओ का, मैं बियाह के क्या है तो भगाओ। तो एक ठो लड़का पा के मर्दे, तो तू ही सोचा कि कुल मिला के घर में तो रहाई देव कि ना रहाई देव? ए, अकेले लड़का है। गाँव वाले हाथ जोड़ी तन कुल मिला के बुढ़ौती में, ए, जब हो जाबो ना तो चाय पनिया हम ही लोग के लिए, नहीं चाय पनिया नहीं है। चला रहाई दे भैया, अपन कुल मिला के बाप हो, अपने समझावा। हैं? हमो समझाई देते गाँव वाले। नहीं जाए देते, बहुत गलत है। तू आराम से रहो और ये नहीं रही है। तोरे संती दाढ़ी कोई कहूँ ना जाओ। देखो, वो दाढ़ी में हाथ लगा दिन तोरे, बताओ। गाँव वाले कहा थे तब वो तोरे हाथ में, दाढ़ी में हाथ लगा दिन, वो तो सोचो। रहा दो, रहा दो। दाढ़ी में हाथ लग गया तब वो बौरान। जाओ, लेके जाओ, अंदर जाओ। हाँ, ठीक है, चलो, चलो, तुम अंदर आओ, आओ, अंदर आओ, आओ, कम, कम, कम। हाँ, जाओ तू घासे। आओ, आओ, दाहिना पैर रखो पहले, दाहिना पैर रखो। हाँ, अंदर आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। बैठो यहाँ पे, बैठो। भैया, क्या बताए, सुबह सुबह। ये कहाँ रह गए हो, अभी नहीं थे। यहाँ तो सुबह कितना अच्छा लग रहा है। वाओ। अरे सुनते हो बाबू? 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 बाबू सुनते हो? ये देखो बुढ़ऊ तो मुंह में डंडा डाल रखे हैं। जल्दी आना। क्या दिक्कत है? क्या हुआ? क्या हुआ? तुमको क्या दिक्कत है? ये मुंह में डंडा डाल रखे हैं। अरे डंडा नहीं डाले हैं। क्या डाले हैं ये? ब्रश कर रहे हैं, यहाँ का गांव का ब्रश है ये, दतुइन बोलते हैं यहाँ पे। ओह नो! अरे दतुइन कर रहे हैं, यहाँ पे दतुइन बोलते हैं ब्रश को ना, दतुइन बोलते हैं। ये नीम का डंडा लिए हुए हैं। और तुम तो परेशान हो जाते हो, खुद परेशान, हम समझे का हो गया, बाप रे बाप। अरे ठीक है, वो आदत है उनका। अरे हम ये कह रहे थे ना, हम जाएँ बाजार और कुछ सामान वामान ले आएँ, ठीक है? मार्केट जा रहे हैं। हाँ मार्केट जा रहे, तुम व्हाट्सएप कर देना जो भी लेना होगा, हम व्हाट्सएप। ए बप्पा, हाँ। हम बाजार जाई थे सामान लावे, हाँ। और सही से रहो। हाँ। हैं? ठीक है? जाओ, अच्छा देखे। हाँ। हमको 2 घंटे लगेगा, ठीक है? बप्पा कुछ कहेंगे तो हेल्प कर देना उनकी, हैं? ओके, ओके। ठीक है। Okay sir. अरे, मुँह धोइली। थू। थू। बहुरिया, ए बहुरिया, ए बहुरिया। पागल कर दिया लग रहा है। कहाँ गई बच्चा? क्या है बुढ़ऊ? अरे घरा वरा लीप गवा? ये कौन बोला था हमसे? हम बोल रहे हैं। Are you mad? आप पागल हो क्या? दिमाग खराब है आपका? तोहार दिमाग खराब है का? कि दिमाग में भूसा भरा है? चलो वहाँ घर लीपो, चलो। ये क्या, घर कैसे लीपा जाता है? अरे चलो बताई थे, चलो, नहीं तो झखरवे झखरवा मारा बब्बे तुम्हें। चलो घर में चलो। क्या है? घर में चलो, चलो घर में चलो, चलो लीपो चलो। कहाँ फंस गए आके? ओ नो, क्या करवाते हैं बुढ़ऊ? उठाओ, ऐसे उठाए कैसे लीपो, लीपो हम बताई थे। अरे बुढ़ऊ, ये क्या करा रहे हो? लीपो। A few moments later. क्या करा रहे हो? अरे बालो, वहाँ भैंसिया का खइहैं? चलो, चलाओ, चलाओ, जल्दी, जल्दी चलाओ। यहाँ गांव में नहीं रहेंगे हम बुढ़ऊ, हमसे क्या क्या कराते हैं। अबहीं तो बहुत कुछ करे पड़ी बच्चा हमार। हम चले जाएंगे, हम यहाँ नहीं रहेंगे गांव में। दोनों हाथ चलाओ। क्या क्या करा रहे हैं बुढ़ऊ, गांव में नहीं रहेंगे हम। हम नहीं रह पाएंगे। भीड़ काहे लागे? काहे लागे रे? का बात है भैया, देखी तो भारी लगे भीड़ लाग है। का बात है भैया, देखी भैया काहे भीड़ लाग है? हमको इस गांव में नहीं रहना है, यहाँ नहीं रहना है। क्या हुआ तुमको, क्या हुआ? हमसे आज तुम्हारे बुढ़ऊ ने जो है, तुम्हारे पप्पा ने बहुत हमसे काम कराया। क्या काम कराया? गोबर से पोछा लगवाया। हाँ। और इससे घास काटने वाली मशीन से घास कटवाया। अच्छा, का बुढ़ऊ? यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। का हो? का कह के गए रहन तुसे हम? और कौन चीज बात भा रहा? एको काम नहीं करिहैं ये? हाँ? अरे तो घर के कमवा तो होए। अरे तो हेल्प करे कत्ती, मने मदद करे के लिए। तो मदद करवा। पूरा घर के कमवा करवाइबो इनसे? तब हाँ? के करी, हम करबे? मने तू घर लिपइबो? ये ना रही तब कैसे घर लिप जात रहा? तोहार अम्मा रही तो, तोहार अम्मा तो मरी गई। अरे अम्मा मरे 3 साल होइगा, 3 साल में लिपी नहीं गा घरा। तो हम लीपब चलब अब। तो ये लिपी है? ये लिपी है? हाँ, लिपी है। तो आज तो आज हम मुंह फोड़ देब। आज कपार फाड़ दी तोहार। हाँ?